अरे भाई, कोई एसी उसी चलाए दा, बड़ा गर्मी है। केहू देखाते ना, केसी साला कहता एसी चला। का बे? हाँ। केसी कहता एसी चलावत है? ओ, ये सपना देखत रहे थोड़ा। का? हाँ भैया। सपना देखत हिया दिनम बैठ के। हाय गर्मी। पवन भाई। हाँ भाई। ई गर्मी में हमार भैया पागल हो गया है। अरे वो पागल ना, पगले के बाप या सार। ए, हमार भैया पागल हैं, पगले के बाप। अरे भैया। तू पागल है, ये नौ है। तो हमार लड़कियो कहाँ बा भैया? बताओ यार भैया कहाँ? चल तो डॉक्टर के लगे ले चल, बताई। हम ना जाबे। चल। हेलो, हाँ सर, हम उनको दवा दे दिए हैं, उनको कह दो चिंता मत करें, वो जाके दवा ले ले, उनको आराम हो जाएगा। कंपाउंडर साहब, इनका तनी देखा, मुगैली भाषा में बोलता है। का भा है बचवा? इनकमिंग बंद बा, आउटगोइंग चालू बा। 2-4 दिन से पूरा मूड वाइब्रेशन में बा। का? सही कंपाउंडर साहेब। सेटिंग में घुस जाना, सब ऑन कर ले, ठीक हो जाए। सेटिंग ना बा ना। अरे यार, ये का कहत ह? इनका शरीर बीमारी है। तनी सही से बोला, मनई के नाही। जा, 4 किलो लोकल डाई कैप्सूल ले ले, आराम हो जाए। जब जब जरूरत पड़े, मिस कॉल मारे। ए, तनी एमू आवा, बैलेंसो के कराए, तू की तहार बाबू? भाई करवाए, भाई। हमरे है कि ना, कहाँ से कराओ? कहाँ जात है पहले बैलेंस? अब तो दे। साले छठा गरीब हमरे कहीं आवत है, दुई कौड़ी के आदमी रहत है साले नीच। हाय गर्मी, है गर्मी। ए भैया। का बा? तई एसी उसी चला यार, गरमत है इतना तेज। ये घमवा मैदानों में हम एसी लगाए ही। हाय गर्मी। हरे राम हो, हाय गर्मी। हाँ। यस बे पगला, हियाँ का करे लेटा है? उठ साले। हियाँ का करे लेटा रहे? ये जन्नत दिखाती है भैया, हमका टेल के भाग गए एक जने। धत पागल सारे, जब मिले थे तब रोते रहा थे। का बा, कैप्सूलवा लेहे कि नहीं लेटा डाई वाला? हाय गर्मी, टी टी। हमका सरऊ कनका हम काट के रख दे। के यार ढकेले से? एक जने लाल लाल कपड़ा पहिने रहे ने, बहुते मान सरऊ हमका ढकेल के भाग गए। ढकेले से यार? भैया, ये ऐसे ने कपड़ा पहिने रहा लाल लाल। हाँ? हाँ। तै गरियाव। ए, तो घरे दुआरे गरियाव उरियाव ना, कोई बिगड़े, समझा? अरे उनके झमनी का तै गरियाव उनका। नहीं, गरियाव ना। भाई, जो लाठी डंडा लेके मारे लागे तो? हाय गर्मी। चला, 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 चला। जानता सनी भाई? हाँ। तनी घसियो सियो उखाड़ दिन ना, हाँ। घर दुआरा साफ दिखात है। हाँ भैया, सही काम करता है। ए, रुक, रुक, रुक। हाँ। काहे खातिर भागे बे? हमार भैया हालत डाउन होइ गई। अरे, अरे भैया, हमका गर्मी बहुत तेज बलाए ले से उहे भागे। इतना बढ़िया काम करत रहे हैं। हमका गर्मी से बहुत प्यार है। पागल है कि भाग। हाय गर्मी। हाँ। नमस्कार भैया। नमस्कार भैया रे, वीडियो अच्छा लगा, नमस्कार। वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करत जा, शेयर करत जा, और जे चैनल पे नया हो सब्सक्राइब करत जा। और भैया जान ला, एक गाना फिर हमारे सबके आवे वाला है, आप सब ओपा आशीर्वाद और प्यार बनाए रखिए जना, फिर आप सबका एंटरटेनमेंट फिर गाना एक आवे। भैया गनवा मैं लिखे रहे, कौन अबकी गावे जाता है। बस भैया, प्यार दिखावत जाए आप सब। हम आपका भाई राज रोहन प्रतापगढ़। जय हिंद, भारत माता की जय।